अब की खड़ी होब जाए सैया जी प्रधानी में, ललका देब निशानी में ना। अब की खड़ी होब जाए सैया जी प्रधानी में, ललका देब निशानी में ना। अब की जीत के टक्कर लेबै जौ प्रधानी में, ललका देब निशानी में ना। अब की खड़ी होब जाए सैया जी प्रधानी में, ललका देब निशानी में ना। हाँ? अरे यार मोटका, प्रधानी खड़ी हो चाहे विधायकी लड़ो, चाहे ये देशवा का प्रधानमंत्री तू बन जाओ, लेकिन खनवा खाइत बा, पहले लाइ कहिया हमें दुई कल्ला पनिया दे दियो, ना अटक अटक जाई ना, तो नलिका दिहु हमें तो वही लागे जाके कब्रिस्तान पही आई ना अम्मा। अरे ए कलुआ के बप्पा, अगर जो तुहे ना नीक लागत हो, तुहे जलन होत हो, हम प्रधानी खड़ी होई बाटे, तो साफे साफ बताई दियो। ये इतना अफसगुन काहे बोलत बाटे हो कि ये शमशान घाट पे यहाँ आके मिली वैसा वैसा, सो सो बोलो थोड़े कहिया। अरे जेठ जी, तुहे पनिया चाही, तो लाइका पनिया हम दे देत बाय, लेकिन खनवा खाई ले जल्दी जल्दी, और चलो गौवा में यहाँ चार छह घरे देख के अपन वो टोट मांग लिया जाए, यही लागे समय अपन हाथ गोड़ जोड़े रहा जाई, तो हो सके चुनौवा वहिया वोटवा दिया अपना ही लोगन कहिया। तो भैया बाबू बहिनी, ई चुनाव वाला वीडियो देखो, बहुत मजा आवे वाला है। और वीडियो अच्छा लगे तो चैनल के सब्सक्राइब कर लिया जाए। नीचे रेड कलर का आइकन बटन होई, वही पे दबा दिया जाए, सब्सक्राइब हो जाई। और आपके प्यार और सपोर्ट के जरूरत है, आप लोग सपोर्ट कर दे तबे और अच्छा अच्छा वीडियो हम लेके आइब ना भैया। अरे ए कलुआ के बप्पा, जब से तू सुने बाटे ना कि हम प्रधानी लड़बे, तब से तू हमसे रिसियान रिसियान रहत हो, नीक से ना बोलत हो और नीक से ना तो कुछ कहत रहत बाटे हो। अगर जो बताओ तुहे कौनो दिक्कत परेशानी हुआ हमरे प्रधानी लड़े से, हम ना लड़ी, हम बैठ जाई बाटे। अरे तुहे तो हमार सपोर्ट और प्यार दिखावे के चाही कि हाँ हमार मेहरारू प्रधानी लड़त बाटे, लाओ एकर जोर शोर से सपोर्ट करी हम, लेकिन नाही, तू काहे का सपोर्ट करबो? हम प्रधानी बन जाबे ना तो तुमसे बड़ी पद के हो जाबे, तो यही नाते नहीं करता हो लागत बा। अरे यार, तू हमें खनवा खाए देबू सुतारिया कि नाहीं खाए देबू, एका बताओ हमें तो। अगर जो तू प्रधानी बन जाबू तो हमसे बढ़के खुशी और केका होई हो? मने हमार मेहरारू प्रधानी बन जाई तो प्रधान बनब ना हम। का बतावे तोहरहू सोच के मोटका एकदम से ना, पता नाहीं कान के बुद्धि डालिन ना भगवान तोहरे अंदर, लागत है हमें राती के 12 बजे डालिन ना का। अरे नाहीं जेठ जी, बस जिज्जी वैसे कह दी, थोड़े डरान बाटी। और सपोर्ट करबो जेठ जी, तू सपोर्ट करबो। मने बताओ जिज्जी प्रधानी बन जाई है अगर जो, तो काव काव नाहीं हो जाई, घर दुआर नीक के हो जाई, मोहरवा पहिया टाइल बिछवा देई, मोहरवा पहिया टाली, ट्रैक्टर, जीप, कार कुलिये ले लिया जाई। लेकिन जाने रहा जेठ जी, गाँव जवार के सामने झूठा झूठा वादा बहुत करे के पड़ी है, करवाई देब, हऊ करवाई देब, सड़क बनवाई देब, रोड बनवाई देब, नल लगवाई देब, कुल करवाई देब, आवास देवाई देब, काव काव नाहीं वादा करे के पड़ी झूठे झूठ, लेकिन तो जाने रहो। अरे तोहरे सबका ऐसा लागत है जैसे प्रधान बनबी कौनो मुँह के कवर हुए। यह मेर कहिया तोहरे सब बतुआत हो, जान पड़े कि थरिया में निकाल के रखा है प्रधाने का पद और लइके जाए के परस के खाई लियो, बन जाबो प्रधान। का बतावे तोहरे सबका लीला, बड़ा मेहनत, बड़ा तपस्या गारे के पड़त है प्रधान बने खातिर। आजकल के टाइम में जनते हो, लोग प्रधान बने खातिर दवा और दारू का इस्तेमाल करत हैं, पैसा और कौड़ी का इस्तेमाल करत हैं। आज फूटियो के दाम, कौड़ियो के दाम वोट बिकत है, जान पाए हो। और अपने सबके पास तो एक फूटी कौड़ी नाहीं है, कैसे प्रधान बना जाई? यह चीजिया सोच सोच के हम दिनों रात टेंशन में एकदम मरा जाइत है। ये का ना सोचो कि हमार मेहरारू प्रधान बने खातिर लड़ती बाटे, प्रधान बने खातिर लड़ती बाटे तो ओकर सपोर्ट नहीं करब। अरे जी जान लगाई जब सपोर्ट करे खातिर हो। अरे ए हमार मनसेरू, ए हमार कलुआ के बप्पा, तू काहे का टेंशन लियत हो, काहे का चिंता फिकर करत बाटे इतना? अरे सबके पैसवा से ज्यादा मजबूत, सबके दरुइया और दवैया से ज्यादा मजबूत हमार गनवा है। एक एक गाना सुनाएब गौवा में ना, गाय गाय के, वैसे सब भागा भागा आई के वोटवा हमही के दिहे, काहे का परेशान होत है इतना? खाना खाए ले जल्दी सनी, चलो गौवा में दौरे पर निकलो एक चक्कर तो पहले। अरे मोटका, अच्छी बात बा। हम तो दिनों रात भगवान से यह मनाइत है, यह सोचित है कि हे प्रभु, हे प्रेमानंदी, हे जगन्नाथ, मेहरारू के हमरे प्रधानिन बनाई दियो, तो जाने रहा वही लागे आए के तोहरे दरबार में हम 44 किलो लड्डू चढ़ाइब। लेकिन का बताई, भगवान देखो सुनिहैं हमार वाली कि नाहीं सुनिहैं। अरे जेठ जी, अब जनते हो दिन छोट भरे का हुआ था, तू खाना खाते हो 4 घंटा तक के, खाए ले जल्दी जल्दी और चलो चला जा गौवा महिया, चार छह घरे अपन बोल बतुआए के देखा जाए का राय सलाह दिया था वही लोग, का विचार बाटे वही लोग के, वोट वोट दिहे कि ना दिहे प्रधाने में अब की। अरे चलो, चलो भाई, खाए भैन, हम का बताई, तोहरे सुतारे खायू नहीं देबो, मने तोहरे से तबसे बतकहिए छाटे हो, कबो तू कुछ बोलबू, कबो ये कुछ बोलिहैं, कबो हम कुछ बोलब, तो हमार तो मुँह बंदे है ना, मुँह जब तक चली नहीं, खनवा खाब नहीं, तब तक कैसे खाबे हम? एका बताओ तो, जब बोलबे करित बाटे, तो कैसे मुँह में हमरे खनवा जाई? ए कलुआ के बप्पा, हम गौवा महिया इहे गनवा गावे खातिर बनाइन बाटे, तनी सा बताओ तू कैसा लागी, कौन मेर लागी सबका, सुन के बताओ तो तनी सा तू। अब की खड़े जे हुआ भैया हम प्रधानी में, सड़क का देब निशानी में ना। अब की खड़ी जे हुआ भैया हम प्रधानी में, सड़क का देब निशानी में ना। अब की आवास का लाइब जीत के हम प्रधानी में, सड़क का देब निशानी में ना। अरे वाह मोटका वाह, का गाना बनाई बाटे, एकदम सुना मना हमार झूम उठा बाटे, गौवा वाले तो वैसे टूट के तुम्हें वोटवा दे पइहैं, यही मेर के गनवा सुनि के। मने बताओ, के नाहीं सड़क के भूखा है, के नाहीं आवास के भूखा है, का बतावे? ऐसे ऐसे मेर गाना बनाई तू, पैसा वैसा सबके रखा के रखा रहि जाए एकदम से। हाँ तो भैया, अब चलो, चलो गाँव की ओर चला जाए, चार छह घरे अपन चल के बोला बतुआवा जाए, काव कहा थे, काव विचार है, काव बोलिहैं वो लोग। अरे का बात बाटे, आज घरा भर पूरा टूट पड़ा बाटे हमरे दुआरिया पहिया, कौनो ऐसन बात वात बा का? अरे बताओ, कौनो गलती वलती करे हन या केहू का कुछ कहे वहे दिहे बाटी? का बात बा मोटका बहिनी? अरे ए भैया, कौनो बात वैसन नाई बाटे, बस आपके प्यार दुलार सपोर्ट के जरूरत बाटे। अब की हम प्रधानी लड़े जाइत बा चुनाव महिया, बस आपन प्यार आशीर्वाद ऐसे बनाए रहो। गाँव महिया देखते बाटे, ना सही से ना रोड है, ना सही से ना कौनो काम है बाटे, और कितना झोपड़ी झोपड़पट्टी बाटे, केहू के आवास नहीं मिल पावत बा। तो हम गाँव वालन के लिए कुल काम करा चाहित है एकदम से ना, चप्पा चप्पा पे रोड बनवावा चाहित है, हर एक झोपड़ी वालन का आवास दिलावा चाहित है। तो अब की प्यार सपोर्ट दुलार दिखाए ये छोटके बहिन के आपन। अरे भैया झगरू, देखते बाटो आजकल के जुग महिया सब जने पैसा दई के वोट खरीदत हैं, पैसा दई के 1000-500 पकड़ाई दिहिन चुनावे महिया और वोट लई लिहिन और प्रधान बन के जीत कहिया बैठ जात हैं अपने घरे दुआरे, खाली खाल चानी काटत हैं, ना कौनो काम करे का, ना कौनो काज करे का। अरे जब पैसा दई के वोटवा खरीदे रही हैं तो कौन काम करे आई हैं? तो अब की एक चक्कर ही मेहरारू के हमरे प्रधानी बनाए के दिखाओ, अगर जो काम काज ना किहिस तो पूरे गौवा महिया आधा बरवा आधा मछिया छिलाए के घूमिहैं बनवारी, इहो जान लियो। बस एक चक्कर प्यार सपोर्ट दुलार दिखाओ झगरू भैया। अरे ए मोटका बच्ची, तू प्रधानिन खत्ती लड़ो हो, चाहे हमरे मनसेरू वोटवा तुहे दीहैं चाहे ना दीहैं, लेकिन हम दिए वोटवा हो, हम दिए। हमरे मनसेतुओ दीहैं, ऐसन बात नाई बाटे। तू लड़ो, बहुत प्रधान बनाए के देख लिया गए, अब की तुहुक बनावे के बाटे और तुहुक के देखे के बाटे, अब की लड़ो तू प्रधानिन चुनाव। अरे काहे नाई बनवारी भैया और काहे नाई मोटका जिज्जी, हमार प्यार सपोर्ट दुलार पूरा रही और हम सपोर्ट करब। गांव में साथे चल चल कहिया वोटवो मंगवाई, प्रचारो करवाई, कुल करब हम, लेकिन तू प्रधान बनाई अब की बनबू। तो भैया हाथ जोड़ के विनती करित बाटे, वोट अब की हमही के दिहो। चली और गांव महिया चार घरे देख लेई, का विचार करत हैं सब जने, का सलाह देत हैं। हो अब की खड़ी होब जय भैया हम प्रधानी में, सड़क का देब निशानी में ना। अब की खड़ी जो होब भैया हम प्रधानी में, सड़क का देब निशानी में ना। अब की आवास लाइब जीत के हम प्रधानी में, सड़क का देब निशानी में ना। अरे का मोटका बहिनी, प्रधानी के चुनाव ना लड़े वाली बाटियो का? अब की यही मेर के गाना वाना गावत बाटियो, पूरा घरा दुआरवा मिलके आए बाटियो, अपन गौवा महिया घूमत टहरत हो, कब से देखित बा। अरे हाँ भैया, प्रधानिये लड़े के विचार बाटे, बहुत गाँव महिया सबके देख लिया गया प्रधान बनाए कहिया, गाँव के तनिको तरक्की उरक्की नाई होत बाटे, ना सही से नाला बन पावत है, सही से नाली बन पावत है, ना सही से सड़क वड़क कुछ सुधार हो पावत बा। तो अब की सोचित बाटे प्रधानी बनाई अपने मेहरारू कहिया और गाँव कहिया दुरुस्त कराई, तो तोहरे ही प्यार सपोर्ट के जरूरत है तोहरे सबके। अरे काहे नहीं भैया, काहे नहीं, हमरे सबके पूरा फुल सपोर्ट रही एकदम से ना। चुनाव के 4 दिन पहले गांव में चल चल के हमरे सब खूब प्रचार करावा जाई, खूब सपोर्ट करावा जाई, लेकिन मोटका बहिनी के अब की प्रधान बनावा जाई। बस भैया, बस यह सुना चाहत रहे कि गौवा वालन का प्यार सपोर्ट मिलत है कि नहीं मिलत है। गौवा वालन का प्यार सपोर्ट बाटे तो आरी बगली दो चार गांव कहिया तो वैसे सपोर्ट कर दिहे सब जने देख कहिया। तो भैया, बाबू, बहिनी, आप लोग के वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर बतावा जाई और चैनल के सब्सक्राइब करे ना भूला जाई। साइड में बेल आइकन घंटी हुई, वहू प्रेस कर दे जाई, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकते हैं। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।